जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। भैया, हमारा अवधी समाचार शुरू होइ गया है। हम आज सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश के बड़ी बड़ी खबर लेके आए ही। तो जौन देखे वाले हैं भैया, ज्यादा से ज्यादा शेयर करब, लाइक करब, कमेंट करब शुरुआत कर दें। आपके सबसे बेहतरीन चर्चित शो, चर्चित समाचार, अवधी समाचार हम लेके आइ गया ही। और आप जितना हमारे दर्शक देवी देवता के तुल्य में देखत हैं, ये सब फटाफट कमेंट बॉक्स में आपन कमेंट करब चालू कर दें, लाइक करें, शेयर करें। ये आपका समाचार आए, ये जहाँ सुल्तानपुर से पूरे उत्तर प्रदेश के ताजा, सटीक और असरदार खबर लेके आए ही। आप सब सुने के ताईं तैयार होइ जाएं। पहले हम संक्षिप्त बताउब, फिर एकरी बाद बड़े में बताउब बड़ी खबर पूरी विस्तार से। तो हमारे जौन देखे वाले दर्शक हैं, जौन सुने वाले दर्शक हैं, जौन कमेंट करे वाले हैं, लाइक करे वाले हैं, शेयर करे वाले हैं, ज्यादा से ज्यादा शुरुआत कर दें। तो भैया, हम पहले सुल्तानपुर से खबर उत्तर प्रदेश तक का, एक बाद साथ में चुनाव की स्थिति, जौन पांच राज्य में का स्थिति बनी है, वो के बारे में अपने अवधी समाचार में बताउब भैया। तो ज्यादा से ज्यादा शुरुआत करें। सबसे पहले संक्षेप में हेडलाइन शुरुआत करते ही, शिक्षा मित्रन के मानदेय 10,000 से बढ़ के 18,000 होइ गए। सम्मान समारोह में बांटा गा चेक। इटियावा टीला एक ठी है कुशभवनपुर सुल्तानपुर में, ओकर संरक्षण के खातिर 226 लाख रुपया मंजूर भया है। सुल्तानपुर का क्रिकेटर, एक बहुत बड़ा क्रिकेटर है प्रवेश पाल, टी20 मुंबई में चयनित भा हैं। अजिंक्य रहाणे की कप्तानी में खेलिहैं अब। तो भैया, एकरी बाद मेधावी छात्र छात्रन और शिक्षकन का सम्मान कार्यक्रम भा है। अयोध्या रोड पर बरसात में धंस गया है, विभाग पर उठ गया है सवाल। आए दिन मतलब अक्सर अपने आपे होइ जावा करत है, विभाग पर प्रश्न उठ गया है। जिला जज द्वारा 31 न्यायिक कर्मियन का तबादला कर दीन गया है। मेडिकल कॉलेज में 4 लाख के धोखाधड़ी कंपनियां जौन लगी रही, उन पर मुकदमा दर्ज भा है। तो अब एक हम थोड़ा सा विस्तार करबे कि सुल्तानपुर कलेक्ट्रेट में भव्य समारोह आयोजित भा है, जहां शिक्षा मित्रन के सम्मान कई के चेक दीन गया है। अब मानदेय 10,000 से 18,000 होइ गया है जी। ई अप्रैल से लागू होइ गया है। जनप्रतिनिधि कहें कि ऐसे शिक्षा मित्रन का मनोबल बढ़ी और शिक्षा व्यवस्था मजबूत हुई। दूसरी खबर है इटियावा टीला के, कुशभवनपुर के नाम से है कि कूरेभार ब्लॉक के सरवन गांव में स्थित ऐतिहासिक इटियावा टीला, जौन भगवान कुश के नगरी, बसाई नगरी मानी जात बा। पहले सब ये मानत रहे कि भगवान कुश द्वारा ये नगरी बसाई गए है, उ वही जगह है। तो अब संरक्षित हो तैयारी हुई बा। सरकार जौन बाटे 226.99 लाख रुपया मंजूर किहे बा और बाउंड्री वॉल बने के ताईं काम शुरू होए वाला बा। ऐसे पर्यटक के लिए नया रास्ता खुल जाए। तीसरी खबर जौन है, सुल्तानपुर के लाल चमका प्रवेश लाल, कटका खानपुर के उभरत क्रिकेटर प्रवेश लाल का चयन टी20 मुंबई में भा। उ अजिंक्य रहाणे की कप्तानी में खेलिहैं। पिछला प्रदर्शन उनके शानदार रहा है। अब पूरा जिला गर्व महसूस करत बा। चौथी खबर, मेधावी छात्रन और शिक्षकन का सम्मान है। कलेक्ट्रेट सभागार में मेधावी छात्र छात्रन और कर्तव्यनिष्ठ शिक्षकन का सम्मान कीन गया है। नेतागण कहें कि ई युवा का विकसित भारत के आधार बनत बा। पांचवी खबर जौन है भैया, अयोध्या रोड, प्रयागराज अयोध्या रोड सुल्तानपुर जनपद लगे आए दिन धंसा करत है। कब धंस जाए पता न लागे, चाहे बरसे चाहे न बरसे। तो गोलाघाट पुल के पास अयोध्या मार्ग बरसात में फिर धंस गया है। स्थानीय लोगन में भारी नाराजगी बा। बार बार शिकायत के बाद स्थानीय समाधान ना बा। बड़ा हादसा होए वाला बा, ई डर बना बा सबके अंदर। छठवीं खबर है, न्यायालय में बड़ा फेरबदल भा है। जिला जज सुनील कुमार 31 न्यायिक कर्मियन के कार्यक्षेत्र में बदलाव कर रहे हैं। लंबे समय से ये सब जगह अपनी जगह तैनात रहे हैं, अब इनका बदल दीन गया है। सातवीं खबर है, मेडिकल कॉलेज में धोखाधड़ी का मामला है। सुल्तानपुर मेडिकल कॉलेज में 4 लाख रुपया के धोखाधड़ी सामने आए बा। अहमदाबाद और उदयपुर के कंपनियन के डायरेक्टर पर मुकदमा दर्ज भा है, जांच शुरू कर दीन गया है। अब हम उत्तर प्रदेश, सुल्तानपुर से उत्तर प्रदेश की तरफ चलब, जहां बड़ी बड़ी खबर आहे। तो भैया, वो ताजा खबर सुने के ताईं आप तैयार हो जाए। पहले शिक्षा मित्रन का महासम्मान, मानदेय बढ़ के 18,000, नई तबादला नीति लागू, 31 मई तक ट्रांसफर। जौन कुछ सब होइया हुई सब 31 मई तक होइ जाए ट्रांसफर। 42 जिला में आधी के अलर्ट। ये अफसर का तबादला। स्मार्ट मीटर अब जौन बा, पोस्टपोन होइ गया है। 500 लेखा परीक्षकन के नियुक्ति पत्र। काल जीत पर यूपी में जश्न भा है और गंगा एक्सप्रेसवे टोल फ्री है। 75 जिलन के पकवान के ग्लोबल पहचान मिले वाली बा और कानपुर में 3200 करोड़ का फर्जीवाड़ा पकड़ा गवा भैया। अब विस्तार से बतावे चाहती कि आज गोरखपुर में मुख्यमंत्री आदित्यनाथ 143 लाख शिक्षकन के सम्मान किहें। अब मानदेय 10,000 से बढ़ के 18,000 होइ गई बा। ई जौन कार्यक्रम भा है, पूरे जनपदन में भा है, हर जगह भा है, सब खुश हैं। नंबर दूसरी, योगी सरकार नई ट्रांसफर नीति लागू कइ देहे बा, अब 31 मई तक तबादला होए। दिव्यांग बच्चन के माई बाप को प्राथमिकता दीन जाए, जेके लड़के दिव्यांग होइहैं, उनका प्राथमिकता के तौर पर ही रखा जाए ट्रांसफर नीति में, ऐसा कहा जात बा। मौसम विभाग के अलर्ट जारी भा बा, लखनऊ, वाराणसी समेत 22 जिले में तेज आंधी, जौन लगभग 60 किलोमीटर घंटा के हिसाब से बरसात और अलर्ट जारी भा बा। अब की हफ्ता, एक हफ्ता लू चले के संभावना नाहीं देखात बा भैया। जौन चौथी खबर है, वो है प्रदेश में बड़ा प्रशासनिक फेरबदल भा, अफसर तबादला कइ दीन गया है, जिसमें जिलाधिकारी शामिल है। स्मार्ट मीटर बड़ा फैसला, कई सिस्टम हटाए दिहे बा। अब उपभोक्तन का हर महीने बिल मिले, जौन जनता का राहत। छठवीं है नियुक्ति पत्र, लगभग 500 लेखा परीक्षक पत्र दिया गया। मुख्यमंत्री कहें अब चाचा भतीजा मॉडल खत्म होइ गया है। अब बतावा, देत देत ले सपा पार्टी के ऊपर जख्मों, जेकर जख्म हो तो ओमें नमक रगड़ देहें। बंगाल जीत पर जश्न, सतवीं खबर है। पश्चिम बंगाल चुनाव परिणाम के बाद यूपी में भाजपा कार्यकर्तन द्वारा जश्न मनावा जात बा। अबहीं तक गंगा एक्सप्रेस अपडेट भया है कि अबहीं तक 15 दिन टोल फ्री रहे भैया, पूरा खाली है, सब जश्न मनावा के आवा जा। नवई खबर जौन है, 70 जिलन के पकवान की ब्रांडिंग पर सरकार के खास अंतर्राष्ट्रीय स्तर पर पहचान दिलावे की योजना। 10वीं खबर में भैया, कानपुर में 3200 करोड़ का फर्जीवाड़ा पकड़ा गया है। कानपुर में मजदूरन और कबाड़ी के खातन से 3200 करोड़ रुपया के संदिग्ध लेन देन सामने आए बा। जांच एजेंसी सक्रिय होइ गया है। और भैया, एकरी बाद सबसे बड़ा जौन मामला आए बा, पांच राज्यन के परिणाम जौन आए बा, उ एक बार हम अपने दर्शकन के बताए दी। पश्चिम बंगाल में बीजेपी भारी बहुमत से जीत हासिल करके लगभग 206 सीट और टीएमसी 81 सीट पर सिमट गया है। तमिलनाडु में टीवीके विजय पार्टी जौन बा, उ 107 सीट के साथ सबसे बड़ी पार्टी बन के उभरी है। डीएमके और एआईएडीएमके पीछे रह गया है। केरल में कांग्रेस गठबंधन यूडीएफ 102 सीट जीत के सत्ता में वापसी कैले बा। एलडीएफ पीछे रह गया है। असम में बीजेपी गठबंधन एनडीए 82 सीट जीत के तीसरी बार सरकार बनावत बा। पुडुचेरी में एनडीए 18 सीट के साथ बहुमत हासिल करके सत्ता बरकरार किहे बा। तो भैया, ई आप सब देखत रहे हैं, ई रही आज के सुल्तानपुर से यूपी तक के देश दुनिया के बड़ी बड़ी खबर अवधी अंदाज में। और हमरे साथ ऐसे बना रहबे तो ई खबर ऐसे लगातार हम आपका रोज आइ के सुनावत रहब। तो हम एक बार अपने सभे दर्शक और जौन हमारे जुड़े वाले फेसबुक पे हैं, सबसे हम एक बार ई कहे चाहते हैं कि भैया, हमरे अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। हम ये अवधी समाचार जौने से बतावत रही, दूर दूर तक, देश विदेश तक ही जाए, जहाँ हमारे क्षेत्र अवधी बोले वाले दूर दूर तक आए, वह तक हमारी आवाज जाए। तो आप सबके सहयोग से जाए पाई। और दूसर भैया, चर्चित शो जौन हमार चलत बा, पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म पर, वो पे हम जाए के तैयारी करते, क्योंकि वहू काफी काम है, तो वो पे तैयारी करबे। लेकिन एक बार फिर से हम आप सबसे ही कहब कि ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का जौन अवधी तक पे टाइम पर लाइव है, 10 सेकंड में केडी न्यूज डिजिटल पर लाइव होत होए। और अब की बार जो 8 बज के 42 मिनट पर लाइव होबे, तो केडी न्यूज डिजिटल पर लाइव होबे। और सबसे चर्चित शो जौन है, पूछता है सुल्तानपुर है, जौन मुद्दन पे आज चर्चा होत है, आज बहुत जबरदस्त मुद्दा है कि आपका घर अब सरकार देख सकत है, कैसे देख सकत है, पिन कोड से देखा जाए, बड़ा मामला है। ई का पूरा मामला है, एका लइके पे चर्चित शो में आवत ही भैया। हमरे जो मेहमान लोग हैं, वो शामिल होइहैं, जौन हमारे दर्शक से कमेंट आए, ओकरे बारे में चर्चा होए। हम सोचब कि ज्यादा से ज्यादा मेहमान के तौर पर सब शामिल होए, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। हम सबसे बड़ा एक जे फिर कहे चाहते ही कि हमार जौन अवधी समाचार है, एका ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें। रोज, लगातार रोज हम आइ के समाचार सुनावत ही, अवधी समाचार, और लगातार अनवरत जारी है। हम एक बार अपने दर्शकन से चाहब कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करें, लाइक करें। अब हमारी तैयारी होइ चलती बा भैया, पूछता है सुल्तानपुर के लाइव शो मा, जौन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर चले। हम अपने दर्शकन से कहब कि भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा, कमेंट करा और हमरे केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पे आवा 8 बज के 42 मिनट पे, जहां बहुत जबरदस्त चर्चा होए वाली बा, बहुत बेहतर बेहतर मुद्दा के साथ मेहमान के बीच मा। तो आप सब जरूर आपन राय दें, आवें बीचे मा और सुनें कार्यक्रम। तो आज हम अपने अवधी समाचार के यहीं समाप्त करबे, समापन की ओर लेके चलबे। कल फिर यही समय पे आउब आप सबके बीच मा। और अबहीं चलते ही चूंकि केडी न्यूज डिजिटल के लाइव शो मा वह तैयारी करे के बाटे, तो हम आज विदा लेबे आप सबसे, ई सोच के कि आप सब एका देखत होइहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करत होइहैं, लाइक करत होइहैं, कमेंट करत होइहैं। ई बिना आप सबके सहयोग से ई बड़ा चीज, ई बहुत बड़ी चीज आय, ई न होइ पाए बगैर आप सब एमे ज्यादा से ज्यादा सहयोग करें। भैया, ये सब चाहब और फिर हम अपने चाहब कि केडी न्यूज डिजिटल पे आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें। तो आज हम यहीं अपने अवधी समाचार का समापन करते ही, कल फिर यही समय पे आउब और आप सबका ई सारा समाचार बताउब। तो भाई, तब तक के ताईं हम आप सबसे विदा लेत ही। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।